तिवारी भैया, का हाल है? ठीक है, बढ़िया। और बताओ। बहुत बढ़िया है। हाँ। जैसे कहे ना, इतना देर घरे बैठा रहन। अच्छा, तो हम कहेन चले कुछ कहानी वहानी सुनी आई। सुनाई? हाँ, कोनो देहाती में बढ़िया यार, सुनाओ। वैसे हम कहानी सुनावे सोचता हूँ यार, तू सब मिलता ही ना। यह कहानी हम बहुत गजब जानी थे मेहरारू के ऊपर, हाँ। औरतन वाला सुनाई थे, बहुत तगड़ा है। जबरदस्त है बस। अपने देहात के औरतन का कुछ कहानी ये है हाँ, हाँ। कि एक जन के यहाँ हम गए घूमे, हाँ, हाँ। तो उनके पड़ोसे में कोई मरी गा रहा। अच्छा, अच्छा। तो भैया सब औरतें रोवे। अब भैया हमहू चले गए देखे। हाँ, हाँ। अब पहुँचे न, हाँ। अब हमार रोवे के तादाद कुछ ऐसे रहा है। हाँ। एक जनी जेकरे घर आके कोई मरा रहा, वही रोवे। हाँ। बहुत नीक रहे और बहुत बढ़िया ये रे बिया और हर चीज रहा। हाँ। तौली भर मा उनका कोई नंद पहुँची। हाँ। अच्छा बहनी, का हाल है, ठीक हो? हाँ। वही कहेन, कैसे का होई गवा, ये कैसे में? बस का बताई, बहुत नीक रहे। कलिया संझवा को जुनिया खा ली, रोटिया खाइन, हाँ। और सब्जिया। तौली भर में भैया कोई फिर से बोले, हाँ। कैसे आए हो बच्चा? हाँ। अब ये आए देखे तो कोई मर गया, फिर कैसे आए हो? अरे यार, ये गाँव बड़ी नौटंकी, फिर सुनो। हाँ। अब भैया, कलिया संझवा को जैसे ही रोटिया खाइन, हाँ। ओकरे बाद में फिर सब्जिया खाइन। ये ना आए कि दोनों साथे खाइन। कहानी अंदर बताओ जी। फिर रोटिया खाइन, सब्जिया खाइन, बस रतिया को सोई गए। हाँ। सुबेरवा उठे तब जिंदे नाई बचे। हाँ। अब ये बताओ, घर सब ठीक ठाक है? तुम साधन पाई गयो रहा कि पैदल आए हो? हाँ। ओकरे बाद में तौली भर में कहत, "नहीं, नहीं, साधन मिल गया रहा, एक जन के पड़ोसिया के मोटरसाइकिल मंगवाए के, तो हम चले।" ये सड़िया कितने के लिए हो रहा? तौली भर में, तौली दूसर मेहरारू आए, हाँ। तो ई दूसर जब मेहरारू आए, हाँ। तो आपस में थोड़ा ही रोए वाला सिस्टम ही रहता है कि जब दूसरा आ जाए तो फिर रोए लगे जोर जोर। अब ये दोनों जने बैठी रहे, दोनों जने शुरू किए, "हाँ, हाँ, बहुत नीक रहे।" तो वह पूछेन, "का होएगा?" दूसर के बोले, "का करी, संझवा के जुनिया रोटिया," फिर आएगा, "रोटिया खाइन, फिर सब्जिया खाइन, फिर रतिया सोइन, सुबेरवा जिंदे नहीं।" ये मैं बता, फिर से जब ये कहानी होएगा, रोटिया खाइन, सब्जिया खाइन, सुबेरवा उठे, जिंदे नहीं। हाँ। फिर ओकरे बाद में बताओ थे। हाँ। तौली भर में जब वो सारा मैटर हो, "हे, हमू का दुकनिया बताई दियो, साड़िया कहाँ से तू लायो रे?" बहुत नीक, बहुत नीक। तो वो दूसर की जी आई, नवा नवा ते पूछो थी, "का कहो बच्चा?" "कुछ ना है, बहुत नीक है।" "ये बताओ, तू आयु कैसे?" "का रहते हो, हम तुमको चिंता ना है, लेकिन चलो ठीक है, ऐसे आवा करो।" "का बताई, कौनो मेर ये मर गए, जिंदा रहे तब तक बहुत नीक रहे।" इन आए गए, जब तक जिंदा रहे तब तक खूब भोजन ना निपट गए। यार, अब ये हम गए ना देखे, अब हम भैया शकल देखी, हमरे हँसी लागे, तौली भर में जैसे हम पहुँचन, तैसे वहाँ ऐसे मुँह खोले, हम दिखाए, कहेन, "भैया, संझवा के रोटिया खाइन।" तो हम कहेन, "जान पड़ता है," तो हम बोले बैठन, हम कहेन, "चाची, काहे तू आर मतलब रहा भूखे निपटाए देवे रहो, बोला, खाए पी के तो सोई, हाँ। सुबेरे उठे ना उठे, वो बात अलग है।" हाँ। तौली भर में अब भैया दू जन का मैटर ही चलता रहा, तौली भर में तीसरे जन से ही कहा दी, "ये काम कियो, चाय पानी भी इनका, अभी मरा है कोई घर में होगा नहीं। ए, सुना है, चाय बनाई दो, सबका एक एक गिलास बंटवाई दो।" बहुत, अरे हम कहें भाड़ में जाए यार, हम चले आए। ये देहात में औरतन के ऐसे बड़ी बहुत कहानी है यार। ये बाजी सुनो तो, ये बताओ, बढ़िया है? बहुत जबरदस्त है, का बात कर दियो। अरे, हंसबे नहीं के इधर आधा ज्यादा तो वैसे हंसी लागे, मैं जब सड़िया के बीच चक्कर पूछा, मैं अरे, चाय बनवा ये होत है, कभी भी ऐसा होत है, जब आपस में जब कोनो मैटर होत है, तो साड़ी के मैटर जरूर आई। हाँ। ये बताओ सड़िया, अब बताओ कोई तोरे घरे, और अक्सर कह के देखो, जकरे घरे कोई मरा रही, मेहरारू बहुत नौटंकी रोई है। ई होई गवा, अरे रोटिया खाइन तो और मतलब है भूखे मर जाए। हाँ। रोटिया खाइन, फिर सब्जिया खाइन, फिर संझवा के सोइन, फिर उठे भाई नाई की नहीं बा। तो लोग हम सड़िया कतरे के लायो। फिर सड़िया के बाद हम कहाँ से लायो, दुकानियों बताए दियो, ये मेरा सिस्टम है।